ओनीर, काहे कि बहिनी बन्ने हमरे गैस बनत पनीरिया खाए। अरे अम्मा, जब तू खाबे न करबू तो हमहिन का करे खाब? काहे के फिर ना बनाऊ पनीर ओनीर? अरे नाही दुलहिन, जब तोहार मन कहत बा तो बनाई खाई ले। चल अच्छा ठीक बा, बनावा, उहिम से तिनची हमहू खाई लेब। आई कहो अम्मा, का या? कब्बे से दुनो जनी मार फुसुर फुसुर बतियात हो। अरे कुछो नाहीं रे बड़की पतोहिया, ये छोटकी पतोहिया कहत बा कि आज हमार पनीर बनावे खाए के मन करत रहा। तो हम कहे बनाइ ले, जवन खाए के मन करे अपन बनाई खाई ले जा। ए अम्मा, खाली छोटकिए वाली सुनबू कि बड़कियो वाली सुनबू कहियो? तो का होई गया बहिनी? का या तोहर नाई जौन हम सुनत है? ए अम्मा, ढेर दिन से हम तोसे एक ठो बात कहइया है, सोचत है कही कि ना कही। ए कहतू ना मोटकऊ, जब ला कहबू ना तो कैसे जानब हम कौन बात है कौन नाई? ऐ हाँ बहिनी, कहइया है तो कही डाला, कब मने मन सोचत हो खड़ी होइके। अरे अम्मा, हम ये सोचत है कि का जानी तू मनबू कि ना मनबू। एक मारी हमार जियरा बन्ने आग पीछ करत बा। ए बहिनी, तू कहा, जौन माने लायक होए तौन मानब, काहे ना मानब। देखा अम्मा, बात इहे बा कि अब इहे जैसे हमरे तीन ठे बिटिया होइ गई हैं, ना थे यार देवरानी जेठानी में पटरी बा, ध्यान के न रहे, तो उनके सबके तो भाई लड़के लड़कियां हैं, और हमरे तीन ठे बिटिया हैं, उनके बियाह शादी कैसे होए? ए बहिनी, बिटिया बेटवा दुनिया के होत हैं, काहे ना तोहरे गदेलन के बियाह होए? अरे जैसे दुनिया गदेलन के होत है, वैसे तोहरो के होए। ए अम्मा, हम ई सोचत है ना कि हम अपने तीनों बिटियन के ना LIC करवाए देई। तो बहिनी, ओहमे का बा, करवाए दे, तो अच्छी बात हवे, ए कौन बड़ी बात बाटे? हाँ तो बहिनी, करवाए दे, एमे काहे केहू दिक्कत होए? तू का कहत हो छोटका? करवाए ले जीजी, हमें कौन दिक्कत बा? आज कराए रहबू तो भियान की बिटियन सयान होई, तो बियाहे टाइम हेरे खोजे की जरूरत न रहे। अरे अम्मा, हेरे सोचे के तो पड़बे करे, काहे कि हमरे तीन जनी बाहिन, लेकिन कुछ तो हेल्प हो जाए। हाँ तो बहिनी, करवाए दे, हमें कोनो दिक्कत ना बा केहू के। हाँ अम्मा, देखते ही हो महंगाई कितना आसमान छुअत बाटे, और आगे चल के कितनी महंगाई आ जाए, कौन जमाना आ जाए, कुछ पता बा? नहीं नहीं बहिनी, कराई ले, कोनो दिक्कत परेशानी नहीं, कराई ले तू अपन। ए छोटका, एक दाई और तोहसे पूछत है, बाद में ई जिन कहो कि अपने बिटियन के कराई लीन और हमरे बेटउआ के नाई भवा। ऐ नहीं नहीं दीदी, हम कुछ ना कहबे, तू कराई ले अपन। ऐ हाँ अम्मा, बेटवा हन त अपन घर में घर में होए जाए, बिटियन के भाई दूसरे घरे जाए के बा त हेरे ढूंढ के कुछ सोचे के पड़े। अरे नाही बहिनी, इतना तू तिखारा ना, एमे केहू के दिक्कत परेशानी ना है, तू कराई ले अपन LIC। अच्छा ठीक बा अम्मा, एकरे पापा के जने दोस्त हैं, वो LIC करत हैं, नहीं फिर बोलवाई लेत है और LIC करवाई लेत है उन्हीं से। हाँ हाँ ठीक बा बहिनी, बोलवाई लिया। एड्रेसवा तो इहे बताए रहिन है, लेकिन यहाँ केहू देखाते नाहीं बा है। अरे केहू बा हो घरा में? के है भैया, कहाँ से आवत है? अरे भाई, हम LIC के एजेंट है, कल यहाँ फोन करा हमरे लगा, वही आई है LIC करई। अच्छा अच्छा भैया, तू ही है अर्जेंट? नहीं बुलवाए रहन है। तही हम कहत है, केकरे नाम से LIC करे के बा? हे भैया, हमरे ये एनन बिटियन के नाम LIC करे के बा, और एक ठो हमरे बूढ़ो के नाम कह दिए। अच्छा तो ठीक बा, बुलावा फिर अपने बूढ़ा के। अम्मा, ए अम्मा, ए का हो बड़की दुल्हनिया? हे अम्मा, जौन कलिया तोहसे हम बतावत रहे, वही यह आई हन, एनही करत हन LIC या। पाए लागू अम्मा। जिया निके रहा बेटवा। तो बताए तो भैया हमरे अम्मा के बीमा उमा का कैसे होत है, बीमा के बारे में कुछ जानकारी दे तो फिर वही लागे बताएं। देखा, एक प्लान बा हमरे लगे 5 लाख के, चाहे महीना में एक किस्त जमा करा, चाहे सालाना में किस्त जमा करा। ऐसे भैया पूरे सलिया के पैसवा जमा कर दे हम इकट्ठे, तो वो हर महीनवा कटा करे? हाँ हाँ, अगर सलीना कराबू तो एक दाईं जमा करे के पड़े साल भर में। और जैसे माने कि हम 5-6 साल का इकट्ठे जमा कर देई, तो हर साल हर महीना कट जावा करे अपन। देखा, 5 लाख के बीमा हो, चाहे महीना जमा करे, चाहे सलीना, चाहे इकट्ठा, वो सब जब जमा हो जाए तो तोहरा अपन अपने हिसाब से ब्याज मिला करे। ऐसे भैया हम ई कहत हई, अगर इकट्ठे हम जमा कर देई, ये जान ले कि फिर हर महीना के जमा करे के झंझटे खत्म हो जाए। अब आपके जैसन समझ में आवे, हम प्लान बताए दिहा, तो आप चाहे महीना जमा करे, चाहे सालीना जमा करे, या तो इकट्ठा जमा करे। अच्छा, ई बतावा भैया, अगर हम मान ला जमा कर देबै, तो कितने साल में कितना मिले हमें पैसा? जैसे कि मान ला तू 5 लाख रुपया जमा कर देबू, तो 21 साल बाद तोहरे बिटिया के नाव से 12 लाख रुपया मिल जाए। चला अच्छा ठीक बा भैया, ये वाला कह दे, ये वाला बढ़िया बाटे। ई महीना महीना वाला जमा करे वाला सिस्टम नहीं ठीक बाटे। अच्छा, तो माता जी के ताई कहत रहे ना बीमा करावे के, कहते ना हो ताई एक ठो प्लान बताई दी बढ़िया एकदम। हाँ हाँ, बताए दे भैया। नाई, हमार तो मना कहत रहा कि पनीर के फिर ना बनाओ पनीर उनीर। अरे नाही दुल्हन, जब तोहार मन कहत बा तो बनाई खाई ले। चल अच्छा ठीक बा, बनावा, उहिम से तिनची हमहू खाई लेब। आई कहो अम्मा, का या? कब्बे से दुनो जनी मार फुसुर फुसुर बतियात हो। अरे कुछो नाहीं रे बड़की पतोहिया, ये छोटकी पतोहिया कहत बा कि आज हमार पनीर बनावे खाए के मन करत रहा, तो हम कहे बनाई ले, जवन खाए के मन करे अपन बनाई खाई ले जा। ए अम्मा, खाली छोटकिए वाली सुनबू कि बड़कियो वाली? तो का होई गया तोहर नाई जौन हम सुनत है? ए अम्मा, ढेर दिन से हम तोसे एक ठो बात कहइया है, सोचत है कही कि ना कही। ए कहतू ना मोटकऊ, जब ला कहबू ना तो कैसे जानब हम कौन बात है कौन नाई? ऐ हाँ बहिनी, कहइया है तो कही डाला, कब मने मन सोचत हो खड़ी होइके। अरे अम्मा, हम ये सोचत है कि का जानी तू मनबू कि ना मनबू। एक मारी हमार हमार जियरा बन्ने आग पीछ करत बा। ए बहिनी, तू कहा, जौन माने लायक होए तौन मानी, पीछ करत बा। ए बहिनी, तू कहा, जौन माने लायक होए तौन मानब, काहे ना मानब? देखा अम्मा, ए बहिनी, बिटिया बेटवा दुनिया के होत हयन, काहे ना तोहरे गदेलन के बियाह होए? अरे जैसे दुनिया के गदेलन के होत है, वैसे तोहरो के होए। ए अम्मा, हम ई सोचत हई ना कि हम अपने तीनों बिटिया बा। आज कराए रहबू तो भियान की बिटियन से काहे टाइम हेरे खोजे की जरूरत ना रहे। अरे अम्मा, हेरे सोचे के तो पड़बे करे, काहे कि हमरे तीन जनी बाही, हेल्प हो जाए। हाँ तो बहिनी, करवाए दे, हमें कौनो दिक्कत ना बा केहू के। हाँ अम्मा, देखते ही हो महंगाई कितना आसमान छुअत बाटे, और आगे चल के आगे और तोहसे पूछत है।